ई बैगन। तो भैया रे नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। तो भैया रे, मेरे न्यू ब्लॉग में आप सबका स्वागत है। तो गाइज, आज का ब्लॉग कुछ होने वाला है खास। ई बैगन। अगर ब्लॉग में आप लोग शुरू से लेकर अंत तक बने रहेंगे तो ब्लॉग में आएगा आप लोगों को ज़्यादा मज़ा। अगर ब्लॉग में से हट जाएंगे तो आशा करते हैं आप लोग मज़ा रच्चो में पाएंगे, फुल मिल जाएंगे। तो भैया रे, ब्लॉग आज कुछ होए वाला खास, कैसे कि हम बाटी सेवारी, मतलब देख ले या दूर दूर तक के देखा रहा है। बैगन। पीछे एक कुकुर है, आगे कोरी। दिखाउब ना, जब तक आप सब वीडियो को लाइक और शेयर और कमेंट, चैनल सब्सक्राइब ना करेंगे तब तक दिखाउब ना आप सब कुकुर है। ई बैगन। आप सब देख लें, करी ही नहीं। तो गाइस, अगर कई दिन हुई दिखाई तही, नाही ना दिखाउब भाई। भैया रे, चलत ही सर जी खियाँ, भाई बाटी हम सेवारी में, जात ही सर जी खियाँ, दिखाउब उसने कौने कौने पोजीशन में सब बाटे नहीं समय। अगर शूटिंग होत रहे तो लेडीज आई नहीं तो लेडीज अगर आई रही तो लेडीज दिखाउब आप सबके। अगर ब्लॉग बना रही, अच्छा, चप्पल गिर ई बैगन। अबे साले। तो भैया रे, खड़ा रहे इस पे, सेवारी में है। तो गाइस, चलत ही सर जी खियाँ, दिखाउब तो कसबे शूटिंग और के कौने कौने पोजीशन पर है, उन्हों सब दिखाउब। निरहू आए हुए, निरहू दिखाउब, काका आए हुए, काका दिखाउब, गोधन आए हुए, गोधन दिखाउब, मामा आए हुए, मामा दिखाउब, सबके दिखाउब। अगर लेडीज आए हुए तो लेडीज दिखाउब। बस भैया रे, ब्लॉग में आप शुरू से लेकर अंत तक बना रही है। जे जे वीडियो नए देखत, जे जे हमारे चैनल पर नए हुए, वीडियो को लाइक करही, चैनल सब्सक्राइब करही, कुल करही आप सब। एक बोरा भर के भैया दिखाओ तो पीछे वाले कैमरा कौन जगह बाटी है। तो भैया रे, कहे रहे तो कसम दिखाउब कौने पोजीशन के बाटेन। सर जी देखा, यहाँ बैठे हैं, कौनो मतलब ही नहीं आई है। का हो, शूटिंग वूटिंग होए? ई बैगन। काहे के? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? निरहू दादा के लगे फोन लगावा पहले। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। वाह, देखा, नेपाली बराती में मोबाइल हेराई गई। तो भैया रे, सर जी बैठे हैं, कौनो मतलब ही नहीं आई है, निरहू रहू काका उका भाई के आई ना आई है, ना गोधन आई है। शूटिंग कहाँ से होए तब? कहाँ से जल्दी जल्दी वीडियो जाए? जब 15 दिन सारा शूटिंग ही बंद आए थे। ई बैगन। तो भैया रे, सर जी के दिखाई दे निरहू, काका, गोधन मामा, वो सभी यहीं तो दिखाउब, आप सब ब्लॉग में रही शुरू से लेकर अंत तक। ए निरहू, काका, गोधन, तीनों जने वहीं के आई एकदम 12 बजे। बोलो, बोलो, मामा, बोलो, बोलो। ई बैगन। अब वहीं के आवत एकदम। निरहू दादा। ए दादा। दादा। ई बैगन। ए शूटिंग वूटिंग होए? हाँ? का मजाक के है? ई बैगन। भैया निरहू दादा आ गए हैं। जलाता है। गोड़ हाथ ना कौड़ा बार। गोड़ हाथ तापाई कौड़ा बार है। गोधन दादा। हाँ, अच्छी नहीं है। ई बैगन। हाँ? गोधन का सुन्न कह देबे। ई बैगन। कौने क्या सुन्न करबे, शुरू से कि पूरे लास्ट से? बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। का हो? बैगन। अब ये कौन है बे? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। और? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। काका से। आई है ना वहीं के। ये फाड़ तरी हैं सवेरे सवेरे, न कौनो काम धंधा ना आई है। बैगन। कवर काम तो का है, यार, तार मोट आई गई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए, पगला, चंटू का। अबे साले। वह बाटे नहीं यार, राजा निरहू दादा देख, दाढ़ी मूछ आपन देखा था। ई बैगन। टूट गइल पौवा पायल निरहू। ई बैगन। तत। पगली, मतलब पगला, पगला पगली है अब। अब ये कौन है बे? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। ये फंस गया सीएम। कौन है बे? मेला में खूब लगाया। अबे कौन है बे? वीडियो बना रहा है। 2100 पहुँच गए। बैगन। रुकिए सर जी। बैगन। अबे कौन है बे? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। लगाओ, पेट्रोल लगाओ, चला। ये सर जी कैमरा सेट करता है ना। का? बैटरी चार्ज लगा दे। बैटरी नहीं पाया? बैगन। बैटरी चार्ज नहीं, बैटरी पाया नहीं भाई। हम कल हम चार्ज लगाए होते हैं। बैटरी चार्ज लगाते भैया रे, यार देखा। और माता जी? बैगन। तबीयत पानी? कुछ बोला। का बोली, वीडियो शूटिंग करे यार, ये घरे बहुत काम लगा बा, घर बनवाते हैं दोस्तों। वही जाना बिजी रही थे रात दिन। देखा था, सुबह काटे लगे ही, आज वीडियो शूटिंग हुआ, आज यहीं आई ही, अपन ड्यूटी दे, ओकर बाद घर में सारा काम बाटे, बहुत सारा काम फैले बाटे। तो अगर आप सबको वीडियो अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें और आप लोग का प्यार दुलार हमका सब देत रहा, ये हम सब आगे से बढ़त रही, आप सब मनोरंजन करत रही, आप सब का बोलत हैं इंग्लिश में, उबे यहाँ के एंटरटेनमेंट करत रही। हाँ, करत रही, तो आप सब वीडियो देखें और अपना प्यार दुलार दें। तो भैया रे, दीदी का आशीर्वाद यही है, ये सामान खान जी, ठीक, ये सब जाता है। ए पागली। भैया रे, सब जाता है शूटिंग पे, सामान रखे के है। ये रे, निरहू दादा व्लॉगिंग करता नहीं है। निरहू दादा या बाटेन, मामा वहाँ बाटेन। बाकी लड़के ढेर का है भैया रे शूटिंग पे, का बताए, इतने लड़के आई हैं। देख लिए। अब काका मुर्गे ये हैं, काका हे भगवान काका। का हो? दादाजी। बैगन। भैया निरहू गाना खूब मस्त गावत हन, बलमुआ बल्लम वाला। एक नंबर गाना गा दिहन हम। भैया रे सीन हो चलता है। पुतला से करही प्यार। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। ये फंस गया सीएम। अबे साले। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। किस कलर की चड्डी पहने हो? आज चड्डी नहीं पहने हो ना? कैसे कैसे लोग रहते हैं।